अब चाहे जौन होए बहिनी, ससुरारी में तो हमें बड़ा सुख बाटे। खाई ली था दूनो जूने दू दू थरिया, ओकरे बाद में ही आई था बेड पकड़ ली था। हाँ बहिनी, अब खाए के रहा था तो जाई था, और नहीं खाए के रहा था तो यही बिस्तरा पे आराम फरमाई था। हाँ बहिनी, अम्मा हमार कहे रही कि ससुरारी में जाई तो एक्कौ काम ना करियो, तो एक्कौ काम नाहीं करी था। अम्मा हमार कहे रही कि बहिनी करबू तो हाथ पिराई, गोड़ पिराई, कमर पिराई, बहिनी दुबराई जाबू, तोहार खूबसूरती झड़ जाई। वही से बहिनी हम एक्कौ काम नाहीं करी था। चुपाई मार के ही ई बिस्तरा पे हरदम वाले रही था। हाँ, नहीं तो कहाँ जाई करे तीन तीन देवरान जेठान के आछत, हम ना जाब करे कुछ, है नहीं तो। ए छोटका दुलहिन, ई बुढ़िया और न जाने का दुलहिन दुलहिन करे रहती, न जाने का हरदम मोहान रहती, है नहीं ताऊ। हे बहिनी, ऐसा ना हुआ कि बुढ़िया हमें जागत दिया, कौनो हमें काम पे लगाई दिया। ऐसे बढ़िया फट से आँख बंद करो और सूत जाओ, सूत जाओ, तक देखी तो कैसे वहाँ काम पे लगाए पावतीन। ए, वही जाओ मरो बूढ़ा टरे टरे चिल्लाओ, हमें नहीं फर्क पड़त है, हम तो चलेन सूत आए। दुलहिन, या दुलहिन, काहे नहीं बोला थी? सोई गई का? या देखा बहिनी, जाए के हलवाइया के दुकनिया पे गरम गरम समोसा छनवाए के लेके आए, ये हमार नौकी पतोहिया खाई, और या देखो आए के देखी तो यहाँ सोई गई। अब का करी, जगाई का? ए दुलहिन, दुलहिन हो, देखो तोरे कती हम गरम गरम समोसा लेके आए हैं हलवाइया के छनवाए के। उठो, उठो, घर में केहू ना है, उ हलवाइया का बिटिया तो बिल्कुल नहीं है। उठ जा, खाई लो, खाई ले है दुलहिन। का बा हमार सासू अम्मा, गोड़वा हमार बहुत पिरात रहा, वैसे थकी मानी सूत गए। का बा, कौनो काम होता बताई दो, हम कर डारी। अरे नाई हमार दुलहिन, हम तोसे काम कराई, अभी नई नवेली बाटी, तोसे अभी हम काम नाई कराई बच्चा। अरे, अरे समोसा लेके आए हैं तोरे कती, खाई लियाओ। ठीक है हमारे सासू अम्मा। हाँ, उठाओ, उठाओ, खाई लियाओ, ओकरे बाद में आराम से तब सूती, तब नाई रोकब टोकब। हाँ, नहीं तो। ठीक है हमारे सासू अम्मा, ऐसा खाए के मना तो बिल्कुल नहीं रहा, लेकिन तू इतना प्रेम से लेके आयु ना, तो तुम्हें मना भी नहीं कर सकी था। लाओ, लाओ, खाई ली हम। लियो दुलहिन, लियो, लियो, खाई लियो, गरम गरम बाटे। अच्छा, चटनियो बाटे, बोर बोर खाई लियो, बड़ा नीक लागी। एक तो खाबू ना तो रोज मांगबू कि अम्मा हमें कती रोज ले आ करो, चाहे एक ठो ले आ करो। बहुत फेमस जगह से लेके आई था जानी बहिनी, लियो खाई लियो। हम तो भल डराई गए रहन कि बुढ़िया हमें जान कोनो कामे पे लगावे वाली ही, लेकिन ई तो हमारे कती समोसा लेके आई। लागत बा कि उ घर में है नाई का। अम्मा हो, घर में केहू बा नाई का, बड़ा शांति शांति लागत है। अरे नाई हो दुलहिन, उधरे नाई बाटी, गइन खेतै, धान काटै, तब पता लइके आए हैं नाई बाटी। अरे मोटकी होती ना तो इतना मोटकिया भरे के रहा, ये घर में ना एक ठो दू ठो चार ठो में नाई पुरिया। अरे आई 2 दर्जन 3 दर्जन तब जाके पुरिया आई, ऐसा नाई पुरिया आई बहिनी। इसे के मंगाई पाई इतना, इतना अनन का पिलाए पाई, कौन अनन का खवाए पियाए में आँखी देखे के बात आई। अच्छा, केहू बाय नाई का? तब तो बहुत अच्छा मौका बाटे, केहू नाई बाटे। अंदर का भैया यहाँ नाई, खेते गई धान काटे तो। लाओ, बुढ़िया का फुसलाए ले, जितना जेवर पात हुए कुल ऐंठ ली। बहुत अच्छा मौका, ऐसन मौका फिर मिली नाई। अब फुसलाए ली बुढ़िया का। बुढ़िया फुसलू जाई, हम जानी था बुढ़िया हमें बहुत महाती। ए बहिनी, तब तू खाई लियो, हम जाई थे ना, ओसरवा में बैठी थे, देखी केहू आवा गवा लाग रहा था, तो हम जाई थे बहिनी ना, तू खाई आओ। अरे अम्मा, तुहू खाई लो, हम ही कुल खाई इतना कुल अकेले, खाई लो अम्मा, तुहू तब जाओ। अरे नाई हो दुलहिन, अगर हमें खाए के रहत ना तो तुहे कहे के नाई परत, हम उठाए खाई लेतन, जानी बहिनी, लेकिन का करी, हमरे पेटवा में गैस बनाए बाटे, अब खाई लेम ना तो और गैस बनाई ली, अब का उल्टी पलटी हुए लगी तो दशा हो जाई हमार, जनता ही बूढ़ बुजुर्ग बनाई है। हाँ, जाए दे बहिनी, हम बैठी हुई बाहर, तू खाई ले फटाफट। ई तो बुढ़िया जात बाटी, बुढ़िया के तो फुसलाव बाटे, बुढ़िया के जाए नाई दियब। आज जितना जेवर पात है कुल हम ऐंठ के रहब, आज बूढ़ा के हम लूट के लाहब, लूट के। हाँ भैया, हम कौनो रजवाड़ा वजवाड़ा के बिटिया नाई हुई, हम एक ठो लुटेरिन हुई, लुटेरिन। आए उनके घर परिवार वालन का लूट आए, बस और कौनो बात नहीं है। तो बूढ़ा का टारगेट बना है, बूढ़ा का आज हम लूट के रहब। अम्मा हो, काहे जात बाटी, तोसे एक ठो बात कहे के रहा। हाँ, का बा दुलहिन, का बा, हमसे कौनो गलती होई गई का? बताओ, का बात बाटे? अरे नाई अम्मा, कौनो बात नाई है, कौनो गलती नाई बाटे। तू ही तो एक ठो हमें घर में मानत जानत हूँ, नहीं तो घर भर तो हमें वैसे देख के जरत बाटे। एक बात तो अम्मा हम ये घर में जान गए हैं, जहिया से आए हैं, तोहार जौन तीन का तीनों पतोहिया नाई बाटी, तोहार कट्टर दुश्मन है ना अम्मा, तोहार कट्टर दुश्मन। हरदम भगवान से मनौते रहतिन, हरदम कि कब बुढ़िया मरे, कब हमन का राज लौटि आवे। हरदम तोहरे मनौती मांगत करत हिन कि लड्डू चढ़ाई, भी चढ़ाई, वो चढ़ाई, जल्दी से बुढ़िया हमारी मरी जाए। ऐसे अम्मा हम अपने काने से सुने हन, लेकिन तोसे हम कहा नाई चाहत रहन, काहे कि तोहार दिल दुखाई जाता अम्मा, इस अपने भीतरे धरी रहन, लेकिन आज हमें कहे के परत है, ऐसे कोनो बात है अम्मा ही से। अरे दुलहिन, केहू के मनाए से हम मर जाब, ऐसा नाई बात है। जब हमार करम किस्मत रही जाए के भगवान का, तब हम जाब, आज नाई चली जाब, केहू के मनाए नाई चली जाब। और हमार आई द्वार बाड़त होने के मनाए, आई द्वार। नौती नाई भतार काटौला। अरे उन्हरे, उन्हरे भतार काटिन बड़ी होशियार है, बड़ी होशियार। बच्चा तू अधन से बच के रही, कह दी तो तोसे पहले। अरे अम्मा, बचे के हम्मे नाई जरूरत है, बचे के तोहार जरूरत है। तोहारे आँखी में की कीचड़ उन्हरे कब निकाल लिए ना, तू जानी नाई पाइबू। हाँ? अरे बहिनी, हमें ना बताओ, हम कुल जानित बाटे उन्हन के बारे में, कुल जानित है। अरे अम्मा, तू कुछ नाई जानत बाटी, तू बहुत सीधी है, बहुत सीधी। कहियो ना, तीन का तीनों मिली तोसे फुसलाए के, पढ़िलाए के, प्यार मोहब्बत से बोल के, मीठ मीठ गिलगिला कई के ना, जतना कुछ जेवर पात धरे हूँ ना अम्मा, कुल फुसलाए लीहैं। आ तू ही अंगूठा टेक, कुछ समझतिउ है नाहीं, जनतिउ है नाहीं, तो दई देबू गिलगिला होई के अम्मा, हम जानित बाटे फुसलाई लीहैं। तोरे लागे ना एक तिनका ना बची, एक तिनका। मार दिहैं तू ठोकर, लतवा से ढकेल दिहैं अम्मा, जान लियो तू, हमार बतिया समझ ही जाओ आज, आज समय बाटे। हाँ ही नाते तोसे हम बताई थे ना, हम बतौते तो नाहीं। अरे नाहीं, नाहीं छोटका, अइसन तो हमार तीनों पतोहिया नाहीं बाटिन। हम जानी था मुँहफट्टी बाटिन, लेकिन ई लात मारे वाला काम, घर से निकारे वाला काम अनेरे नाहीं करतिन। अरे ई मेर का नाहीं, इतना तो हम जानी था। ई तो बुढ़िया हमरे जाल में फंसते नाहीं बाटी। अरे अम्मा, ये सीधेपनवा, ये सीधेपनवा तुम्हें एक दिन ठोकर देवाई, हम जानित बाटे, लेकिन हम का करी, मजबूर हई हम, काहे कि तुम्हें बहुत प्रेम करी था अम्मा। बूढ़ बुजुर्ग हो गई ना, तोहरे ऊपर हमें बहुत दया लागत है। अरे तू नाहीं विश्वास करबू ना, एक दिन हम अपने काने से, एक दिन अपने काने से सुने हैं अम्मा, कहो तो बताई। का दुलहिन? अरे अम्मा, एक दिन हम अपने काने से सुने रहन, जौन तोहर तीनों पतोहिया हैं ना, उन्हें तीनों आपस में बतुआत रही कि अम्मा से एक दिन जेवर पात कुल फुसलाई लिया जाई, घर द्वार अपने नामे कराई लिया जाई, ओकरे बाद में बूढ़ा का ढकेल दिया जाई घर से। पूरे हो दुलहिन अपने काने से सुने रही हूँ? हाँ तब का हो अम्मा, मने हम झूठ बोलब का तोहसे? तू हमरे ऊपर विश्वास नाहीं है का? ए बहिनी, अबहीं तक तो सोचत रहन कि हमार पतोहिया से मुँहफट्टी, लेकिन ई मेर सोच रखत हिन हम नाहीं जानत रहन। आज जौधिक हमरे पास धन दौलत जेवर पात है, तौधिक ओनरे हमार करत हिन, और जहिया हमरे पास नाहीं रही, तहिया पूरे लात मार के हमें भगाई दिहैं। अम्मा हो, यसे बचे कती एक तरकीब बा हमरे पास। अम्मा हो, तोहसे फुसलाई लिहैं ना जेवरा पतवा, पर हमसे नाहीं फुसलाई पइहैं। दे दो कुल हम धई लेई, और जौधिक हई हम तौधिक तोहार जेवर पात कुल सेफ रही अम्मा। हम तो कहित बा हमें दे दो, हम धई लेई। तुहू निश्चिंत होई जाबू, अपन निडर होई के सोई, केहू से डर फिकर होए के जरूरत नाहीं रही। ए हाँ दुलहिन, तू सही कहत बाटू। ओनरे हइयो नाहीं, लाइके तुहे दे दी, हमार जेवरा पतवा तोहरे लगा सुरक्षित रही, और ओनरे जानू ना पइहैं कि हमरे लगा है कि तोहरे लगा। रुका, हम लइके आई थे। ए वाह बूढ़ा, फंस गई आखिर हमरे जाल में। ले आओ बूढ़ा, ले आओ, ले आओ जाई के जेवरवा पतवा। आज से ना तुही आँखी देखे पइबू, और ना तहार पतोहिया। अइसन हम गुम कई देब ना कि पाताल खाई ली, जमीन निगल ली। हे दुलहिन, लइके आइत बाटे ही लागे, ई लागे सिरिज के धई लियो, ठीक है, कहूँ जाई ना। अम्मा तू जाओ, जाओ तू लइके आओ, हम कहूँ नाहीं जाब, तू परेशान ना हो, लइके आओ सिर्फ पहिले। ये दुलहिन ले, एका हिफाजत से धरू, ई कुल हमरे पूर्वज के निशानी हुए, जौन हमार बुढ़ऊ दीना, बुढ़ऊ के बुढ़ऊ दीना, हमरे जौन अजिया सास दीना, कुल हिन धरे हन बच्चा, एका ध्यान रखियो, एका ध्यान से धरियो, जहाँ भी धरियो तहाँ बहिनी। अरे अम्मा तू परेशान ना हो, जब तू हमें दई दिया ही ना, तो एका जनवा से बढ़ के हम जानब, एका अइसन जगह धई दियब ना कि ओनरे चाह के भी नाहीं पहुँच पइहैं। अरे दादा रे दादा, ई कवन खिचड़ी पकत है यहाँ? अरे अम्मा, इतना कुल जेवर, इतना कुल जेवर धरे रहो ई बेगवा में, हम तो जानते ना रहन कि ई बेगवा में इतना कुल जेवर है। अरे बहिनी, ई का हुआ? और हमरे जेवर पात रहा, लेकिन का करी, कुछ लड़कन के दिहन, कुछ पतुहन के दिहन, कुछ बिटियन का शादी ब्याह में लगायन, ऐसा ऐसा कुल थोड़ा बहुत खत्म हो गया, नहीं बहुत जेवर रहा। हमरे डोलो में इतना जेवर चढ़ा रहा, इतना जेवर चढ़ा रहा कि का पूछे खाए। या बहिनी, हमरे नाई रही था ना तो बुढ़िया ये कुल करा थी, ये हमें लागत है जेवरवा दिया थी कि देखावत ही, कुछ समझ में नाई आवत है। लाओ सुनी, सुनी भरपूर तब जान पाए। बहिनी हो, एमे जानत ही कै हिस्सा लागी? एमे चार हिस्सा लागी, चार। एक ठो तोहार और तीन ठो हमरे बिटियवन का है। हम अपने बच्चा लोग का ऐसे थोड़ी ना छोड़ देब, उन्हों सबका हम हिस्सा बखिरा दे के जाब, काहे कि कुल तो हमार लड़के वाले ही, हमार बिटिया तो कुछ नहीं पाई ना, तो हम अपन निशानी हम अपने बच्चन का जरूर दे के जाबे। अरे बूढ़ा, अब कहाँ तू पाए वाली हो एका? ऐसा हम सनापत कह देब कि तुहे पता नहीं चली कि ई कहाँ चला गए। आ तू चार हिस्सा का बात करत हो, ई चार हजार हिस्सा नहीं लागी, अब सिर्फ हमार हक है, हमार नाम लिखा है बस। हाँ तो बहिनी, दो चार रोज में चंपा बसंती के पास फोन कइ देबा कि बहिनी आओ अपन हिस्सा ले ले चली जाओ, ओकरे बाद में हम छुटकारा पाए जाई। हो देखा बूढ़ा तो हमरे इनका हकई मारे लियत बाटिन, मने हमरे करी था धरी था, ऊपर से नीचे हमरे कुल हुंडी भारा उठाए रही था, हमन के कोनो हकई नाई बना था। हमार मर्दवे जो है इनके बेटवे नाई रहिन का, दूसरे के उस लेके आए रहिन, भतार काटा बूढ़न चो उज्जर को बरा वालो। ई खबर तो बड़की जीजी देही परी कि अंदरे अंदर भीतरे भीतर ई भैंसिया जौन बाटी, ई बुढ़िया का खिचड़ी पकावत ही, पलाई के लेके आई था जीजी का। ए दुलहिन, दुलहिन हो, उ हलवाइयन के बिटियन के आवे से पहिले जा उठा ले जाओ कुछ सामान और हिफाजत से धई दियाओ। देखा थी बड़की जीजी, देखा थी, कहत नाई रहन तासे कि बूढ़ा कुछ सामानवा देखावत बाटिन जेवर पात नइकी पतोहिया का, और कहत हिन अपने बिटियन का ई देबा, ऊ देबा, आ तुहे ई देबा, ऊ देबा, लेकिन ई हलवाइयन के बिटियन के कुछु नाई देबा, हमरन का कुछु नाई दिहा, हाँ जीजी, कुछु नाई। हाँ, कुल देखी था ललका दखिनहा, कुल देखी था। मने 20-25 साल से जब से हम आए हैं, तब से बूढ़ा के कुल करित बाटे हम। खइका पानी दिया आंग से लइके हर चीज हम ही देखत समारत आए हैं। और आज इनके नइकी दुल्हनिया आई गई, तो बूढ़ा हमें भुलाए गई, हमारा एहसान कुल भुलाए गई बूढ़ा। जानित बाटे हम बूढ़ा के, बूढ़ा गिरगिट टान हुए गिरगिट टान, ऐसे रंग बदलबू बूढ़ा हम नाई जानत रहन, लेकिन हमहू कह दी था, हमरहू नाम जीजी, हमरा उनका बियाह के लेके आ रही, इनके भाई, इनके बेटवा लोग हमन के भगाए के नाई लेके आएनी, हमर उनका हक बनता, हमने अपन हक लेके रहब, इहो जान लियो ललका दखिनहा दूनो जनी, हमरे अपन हक लेके रह जाई, है नहीं ता। जल्दी से धई देई। का रख दी दियो जल्दी जल्दी से, बड़ा जल्दी पड़ा है का? रे बाप रे बाप, जौने चीज करे रहा, वो आखिर वही गए। आइ गइन भतार काटी ने रे, तीनों चुटिनिया दलिदरिनिया पता नहीं कहाँ से। अरे कहाँ से तोरे बोलत हई रे? कहाँ बाटी तोरे? कहूँ देखात त नाई हई। कहाँ हियो आखिर तोरे कुल मिलिन? अइया हई बूढ़ा तोरे पिछवा, पिछवा ताका तनी। या जंगलवा में के हमरे देखत रहे चुप्पे चुप्पे का करत रही, का गुल खिलावत रही बूढ़ा। हाँ बूढ़ा, जौन हमन का हका मार मार अपने बिटियन का, आई नइकी पतोहिया का दियत बाटी ना, ई बहुत गलत करत ही बूढ़ा, ई जान लियाओ। हमरहुन का हमार हक चाही, हमन का हक तू मार कैसे अन्ने वन्ने नाई बांट सकत हो। हमरहुन का पूरा हक है, हमरहुन का अपन हक चाही, और हमरे लइके रहा। का हो दे रे दखिनही घुघटारी, का है हमरे पास? ई कुल सामानवा नइकी पतोहिया का हुआ है, ये कुल देखावत रही कि हमार बपवा ये कुल दिहिस हमार मातरिया, वह आढ़न देखा है, हमार कुछ नाई हुआ, तम कहाँ से तोहर सबका दई देई? हाँ तब का, ई हमार हुआ कुल जेवरिया, हमार दादा माई दिहिन बाटे, अबे नजर ना गड़ाई तोहरे तीनों जनी। ज्यादा बहाना बनावे के कोशिश ना करो, हमरे कुल जानित बा तोहरे बारे में। हमरे बारे में? कहू फुरा तो हमरे बारे में नहीं अंधरे जाना थी। हाँ बूढ़ा, जब पेटरवा खोलबे करे ही, तो ला हमन के बांट दियो, और जौन बिटिया बेटा रही तो का दिया लिया करियो। अरे मोरी मैया, अब का करी? अब तो इधरे हमार जेवरा पतवा कुल हड़प के लेके चली जइहे रे दादा। लागत है गए भैंस पानी में, अब हमरे हाथे कुछ ना लागी। ये देखी तो बुढ़िया वैसे खड़ी ही मूर्ति बन के, कुछ करतो ना ही। अब पता अंधरे लूट के लेके चली जइहे रे बपई। का बे बूढ़ा, बाटे के नाम पे मिर्गी आवेला का? अरे बपई रे दादा रे दादा, या नइकी पतोहिया, नइकी पतोहिया रे, बचाइ ला कौनो, बचाइ ला कौनो रे आए, हमरे तो हार्ट अटैक आइ गई, हार्ट अटैक आइ गई, बुलाओ या कौनो डॉक्टरवा का बुलाओ। Heart attack? अरे हे ललकी दखिनही, हमार त कनवा खड़ा होइ गया। देखा त बुढ़ंची का हार्ट अटैक आइ गया। अगर कुछ होइ गया ना, मरमराइ गई त हम ही फंसा जाई, हमरे ही फंसा जाई, जेल में चक्की काटा पीसा जाई। भाग ले, भाग ले, हम त कहित बा, दोनों मिली भाग, हम त जाइत बा दादा। नहीं, हम इनका छुदरा लागी, हम इनका लेके जाए पुलिसवा। भाग रे, भाग। अम्मा हो, अम्मा, का होइगा तुम्हें? अरे बहिनी, हम्मे कुछु नाई बा, हम ठीक ठाक हई। उ तो इन्हन के भगावे के मारे हम नौटंकी करत रहे, नौटंकी। मने हम इतनी हट्ठी कट्ठी हन, हम्मे का होइ सकत है? भतार काटा लोग आ रहे हैं अपन हक मांगे, हक लिया भतार काटा लोग हलवाई का बिटिया। हैं, हक के नाम पे बाबा जी का ठुल्लू ले लिया, ठुल्लू। अरे वाह बूढ़ा, पतुआ एक नंबरी त बूढ़ा 100 नंबरी। तू तो हमरन से भी बहुत बड़ी नौटंकीबाज निकरी।